अरे यार, एकदम रह गया पगले क्या यार, बर्द बोंगा का? का भा? नकिए छरक के बाद तब खा लेता है। अरे पगलू, इतना बढ़िया सब्जी बनवाते यार, फेंक दे हम। तोरी के नाई भुक्खड़ ना देखे जो ना नाकी छेरका फेरका सब खाए ले यार। बहुत बढ़िया लागत है, टेस्टी बढ़ गई भाई, टेस्ट लागत है। हमो छरक दे। अरे मोरे बाप रे, इतना तेज गर्मी परत घर में, काउ बताई, गर्मी के मारे बर्दाश्त नाई होत बा। एक तो हिम लाइटियो काट देत बाटे बार बार। इतना अच्छा हवा बहत बाटे, कूलर फेल। ओए काम धाम जाए तेल ले, चलते ही आराम से सुकून से सोवे। एक तो खटनी इतनी परत बा, का बताई। हैं? उठबू? का वहाँ सोमे में आफत कई दीन हा? दिने राती सोबू, जा खाना बनाओ, हमें ईंटे लादे जाए के बाटे है। तो ज्यादा काहे लादा ईंट? अरे बिना खाए जाबे लादा मुहा, 10 टाली लादे से दिन भरे में। तो बनाई ले होता। हम बनाई ले रे? हाँ, छोटको बाटे उनका कहे तो बनाई ले। अरे पगलेट, यहू है, छोटको जाए कही हम, हमार छोट बाटे, हम ओकर जेठौत लागत ही है। जेठौत लागत है, तू ही बहरवा से कह देना, बनाई दे खाना, दिन भर सिर्फ रिलिये बनावे भरे खोथी। ते नहीं बनाई सकत ही खाना? हाँ, बनाई दे, उनका एक एक थरिया खाई, चपी ही हो। हम बनाई, छोटकी से कही। हम बनाई ना, वो जानवर दिखाता ही है। तो सब रहे सत लेहे बाटू है, उठ के सोवाइन बा ध्यान। तो का करी न सोई, रात भर मच्छर काटत ही। मच्छर काटत है। जा बनाई ले, जा कहाँ? खून पी ले के हमार कटही ने तो है, मच्छर काटी ले है तो है। का पिए ही? नहीं, सारा खून पी ले के हो हमार। कैसे जियत हा? जियत ही, खाना खाए थोड़ बहुत, जियत ही है। हाँ तो जाओ ना, का बनवाई? हमें सोवे बताई देता ही। चला जा कहत ही। सोवा, जाते कहत ही। हाँ, जा कहा। नरक मचाए दीन हैं। आग लागइ जाए। डेली डेली काम धाम के चक्कर में ना हमार रील नाय बन पावता। सब इंस्टाग्राम पे मैसेज करी, "मैडम आपका वीडियो नहीं आ रहा है, नहीं आ रहा है।" आग लागइ जाए, मैडम का कहि दे, घरे चूल्हा चौका कर दिया कि रील बनाई। आज तो रील बनाए के रहब, चाहे पूरी दुनिया इधर के उधर होइ जाए। कहनी कि नापा फीते से हो, नपला सनतिया बीते से हो। क्लियरिटी कम आवता, उधर जाई। ए छोटकी। हाँ भैया। अरे मूड़ ढाक लेबू, हाँ भैया कहत हऊ है। हाँ, कहा, का भवा, बनउबा काल हमार रील बनाई दे। हम्मे जिन छू कहत ही है। तोर छूत लगी है। आई हो छोट हऊ है, हम्मे छुअत हऊ है, जेठाउत ही। हाँ बोला, काम बोला। जा खाना बनाई तो। का कहा? खाना, खाना। काहे खाना हम बनाई ली? तोहार मेहरिया का करती हैं? ओकर ना मूड़ पिरत बाटे, सोई बाटे है। अच्छा, तो जा, काहे ना मुड़ों कर दबाए ना देता का? कपड़ा हम ही चली फोड़ दे लोढ़ा उठाई के। अरे ओकर तबीयत सही ना बना देतो ना, हमें कामे जाए बाटे, ईटा लादे जाए बा। सही कहा था, ओकर तबीयत ना ठीक बा, हमार तबीयत यहाँ ठीक बा, खुदे मार कब से सुबेरन से पेट पिरात, हम खुदे सोचत के दर्द के गोली दे दे खाई लेत रच के। रिलिये बनावत के ना पिरत बाटे, ये ठुमकत हऊ है। अरे ना है, वो वीडियो कॉल मम्मी से बतलात रहे। नहीं, हम देखत ना यही है, का करत हऊ तू? आग लगावे जाए भैया, जब देखा तब तू ना हमरे खाली हमरे पीछे हाथ धोए के पड़ा रहता। एक ही हमार मनसेधू आए, तोर मेहरारू कबहूँ ऊह तक ना करत, बोलत ना, तू हमेशा हमरे पीछे लगा रहता। अरे का जनी काहे छोट बरे? हुआ, तू छोट हुआ, बड़ी हाई है। ताऊ, खाली कमोई करे बरे छोट ही ना, और चीज पर ना छोट ही। जा बनात का बोधन जिन कर, हम लेट होता ही है। एक बात बताई देते भैया, खाना बनावे तो जाता ही, अगर तोहर मेहरी आई गई ना रसोई में खाना मांगे तो उनका बेलने बेलना कूचे बधाई। हाँ, जा बनावा जा। हाँ, जाता ही। हाँ। चापा आवा एक एक टाठी सब जने। जा तो उससे कम ना है यहाँ, ये झोटो पाक ना निगराए देता हूँ का। हाँ, ये हू है। हे दीदी, अरे उठ के बैठा। आई गऊ? हाँ, बैठा। हाँ, बैठ के का हुआ बताओ। कैसन दिन भर पसरी रहत हूँ? तो का करे मूड़ पिरात बा वाला री ने? आग लग गया तोरा मुंह में धुआं फूटा, बताओ मुड़वा देख खून देगा। तोहार भाई अद्धा लाए खून देब, समझ गया? आओ, माई लड़ाई बरे इनकर मुंह ना पिराता। कौनो काम करते तो मूड़ पिराता, मूड़ पिराता। देवरानी और देवरानी की नहीं यार, ठीक है, जेठान बने की कोशिश जिन नहीं तो का करबू, मरबू का चढ़ के? नहीं, हम बनाई त तू खा। जा अपने मनसेधू कहीं बना के चपावा, हम ना जाबो नहीं बनावे बरे। काहे ना खियाबू? हाँ, काहे बना खियाई? तुम अपने मनसेधू कबो बना खियावत हो? आगे टाटे के नहीं, ना, नहीं खियावत रहे हो, पहले थमाई नहीं आए रहे हैं, पहले थमाई नहीं आए रहे हैं। हाँ, जब आरू तब आरू, जा अपने मनसेधू के चपावा, हम ना जाबो नहीं, बनावे। जा बनवा, हम ना बनाऊ। ना बनाबू? ना बनाऊ। एक बात याद रख लू। हाँ, बतावा। खाना बनावत हम जाते रसोइया में। अगर खाना बन के हुआं आ गयो ना, तो बेलनों से धर दे, तार मुंह ना खमच देब। हाँ, हाँ, जा तब पता चले, जा। हटा। हमें ठेलू तो ना बताई देता ही। जा बनवा ना। बड़ी बाटू नहीं बरे कदर करते ने मारे तोरा मुंह पानी लग जात। छेड़ियन के ना पक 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 ना दे आओ, और कदर करता हूँ मार। कल उठा नहीं तो। हट जाओ मोझौ से। हाँ, कल उठा माई हमेशा ऊपर परत रहते के नहीं दे चापे रहते। हाँ, आओ, तो ना चापा तू। आओ, और रसोइया में से मुंह तार दे तो खून दे। ए, देखो। कुकुरियो के। जब देखा तब काटे दौड़त रहती, चाव, चाव, चाव। कंकाइन होइ जात ही। ओहो, देखा रसोइया जैसे मालिच गंधात बा। ना घरे में कभो लीपा पोती करे, ना कुछ, खाली मुँहे के एकदम सफाई रहाई, चाहे मुँह एकदम चिक्कन रहाई, घर दुआर चाहे गंधाता ही रहाई। कभो झाड़ू पोछा करती नाही माई, नाही तऊ। चलता अब मैं झाड़ू लगाई, पूरा हियाँ के सामान हटाई। एक तो पत्तरा इतना गरमत है, गर्मी में के खाना बनावे, आग लागे जाए। इहू नतिया के बेटवा कहे ना नदी गाड़ू के बार बार कि गैस भराई दब, गैस भराई दब। दू दू जने यहाँ कमा के नुफर परई बरे, कबो ई हंसिया दरेती सब रख देही। कितना मच्छर उड़ाता। सबेरे सबेरे चूल्हा नाय पोते बाटिन, देश भर के माई उफर परई जाए। हमरे पाले ना, ये अगर पड़ जाए, इनके घरे वाले सब छुट्टा छोड़ दें, इनकर मनसेधू का खून एका कलूटी के ना, तो का खून खून के ना एकदम पाथर कहीं ना आई था। एक अपने घरे जैसे रानी बन के रहत रहे है, कबहू मजाल है कि चूल्हा का आगी फूके होई, कबहू नहीं। महतारी काम कहत कहीं नाई, हमें हीरोइन बने का, हीरोइन के सपना बा, लेकिन का जानत रही ससुरे माई के कुल करे के पड़े, गोह गोबर गोड़े के पड़े। सबेरे सोई के उठिहीं, खाली लाली लिपस्टिक चपोड़ लेई, बासी खाना रखे रही, चार रोटी दोहराई देई, होई गवा। आपन काम तो होई गवा। अपने मनसेधुओ के ध्यान नाई देतिन, खाली अपना चापई बरे आगे यहाँ। का रानी? का बा रानी के बाप? अरे, एक तो आराम आराम कर ले, ओकरा में से काम करत रहा तू। हाँ, तऊ, तू तो हमें बरे खटिया बिछाए आ, चले रानी आराम कर ले ना। अरे, तो हम कहते भौजी जब करे काम, तब तू करा, ना करे, ना करे। हाँ, तो भौजी तोहर हमरे हमेशा जिए के लगाए रहती। एक ही तोहर जौन भाई हैं, अपने मेहरारू से ना जितते, हमरे न ऊपर आके तू पड़थिन। कुछ ना देखा भाई, भौजी के ना देखा हम, केहू के। तू रखा झाड़ू, झाड़ू रखा। का झाड़ू रखा? ओका काम ना करे, चला सोवा। चला, तू बहुत नीक होते ना, तो आज ही दिन ना देखे के पड़ा, समझा कि नहीं? अरे, तो हम का बेकार रही? हाँ, तू नहीं तो बहुत नीक कहा कि। तो हैंडसम ना मार मुँह। ऊपर के पार्टी। हैंडसम ना, एक चप्पल मार दी, मुँह काला हो जाए तोहार। निकला, मार दिमाग भैया, भौजी बोलिए कुछ, उनका ना बोलबो, हमका चप्पल मारे आई हो। हाँ, हाँ, तो का करें? कितना उनसे सबसे जबान लड़ाई। तू हूँ, आप भड़ुआ से कबहूँ बोलते हैं ना अपने भौजी के। अरे रानी, तोरे लिए हम जान एकदम आसमान के चाँद लेके चला हो। आसमान के चाँद अपने माइक तोड़ के दे दा, हमें ना जरूरत है। माइक ना तोहका देब। चला जा, हमार दिमाग खराब है सबेरन से। हम जाब नहीं रहब। हम मार देब कूची से वहीं। मारा। सही में हचक देब हम, हमार बहुत दिमाग खराब बा, सनकी इंसान है हम। सही मार देबू? हाँ, भगवती गढ़ हटा। जा दे, ठीक बा, रोज खाना अच्छा बढ़िया बनाओ, स्वादिष्ट अपने हाँ, खाई हाँ, के। चापे आया स्वादिष्ट खाना। तो खाओ अपने ना। भौजी से ना कहा जाबा कि भौजी जा, तू खाना बना लो, बेचारी दिन भर काम करत रहत है, लेकिन नहीं, भौजी का के हिम्मत ना पड़त। अरे बनवा जाए भौजी, जाए भौजी, बड़वारे में बोले के ना चाहिए उनका, बनवा। नदी गाड़ू ना आई तऊ। आए रहन, ये झूठे तारीफ करत रहन ताकि हम और तेजी से काम करी रफ्तार में। आज अस खाना बनाए बनाए खियाई देब ना तो आज के जीव जर जाए। देखत भर रहा तू सब, जितना परेशान करे है ना, मन तो करता नैहरे चली जाए झोरा बोरा उठाई के। एक त पुराने जमाना घर जौन बनवाए दिहे बाटिन के जौन है, उतरा त मुँहे भले गिर जा, मुँह भर माटी खाइला। आग लागे जाए, जिंदगी एकदम हमार नरक बन गई बाटे। ये कहती मनसेधू के सुना, वो कहती जेठौते के सुना, वो कहती जेठानी के सुना। हमार त जिंदगी ना एकदम पाथर बन गया है, पाथर। जब नैहरे के नाम लेब ना, एहो चली जाई। एक आध महीने नैहरे घूमिए, कहीं का करे जाबू रानी, हमार मन ही नाई लागत, तू नैहरे चली जात हू तऊ अच्छा ही नाई लागत। मारी गाड़ू स्वार्थ भरे रोकत हिन कि ताकि हम चली जाब त जौन भौजाई है कंकाइन, खाना बनाई त टाइम टाइम से खियाए ना, हमरा त कम से कम टाइम टाइम से बनाए बनाए चपाऊ पूरे घरे के सबके। नाय करतिन कि हाँ चला, छोटवार हमार देवरान आटे, कुछ हम काम धाम साथे करवाई ले, लेकिन नाही करवाई ले त नरक में न पड़ जाए कलूटा। एक पसेरी मेकअप छोप के चल देइहीं। गाँव गाँव बेटहना नाय जइहीं, उन्हन से बतियाए में रचको शरमइहीं ना। हम वही मजाल आए कि उस रच के फोने में बतिया लेत, कहीं अपना माई भाई आए। अपन नाय देखतिन, वही मने कहे नाय कहावत, आन के कुकुरिये सगुन बताओ, अपना त कुकुरे से चिथवावे फरवावे। बड़ा बड़ा हंडा चढ़त है, इतना बड़ा परिवार होइ गया है कि मेरे बड़ा रंज लागत है। आज अगर गैस न भरवाएन ना, त हम आज के बाद खाना बनाउब ना, फोर फार के चूल्हा फेंक फाँक देबई। जौन समझे है नौकरानी हमई ना, ओनाऊ कलुटाऊ गजब, अपने मेहरारू एकदम ताय के रखी ही, और दूसरे के मेहरारू के जैसे उ मनई न होई। कितना कचड़ा उड़ता बतावा, मार पूरा बूटी खराब होइ जाता। कबो कह देब नदी गाड़ू के फेयर एंड लवली 5 वाला ले आवा, कही का करबू रानी तू ऐसे इतने नीक सुंदर यहाँ, ताकि पैसा ना खर्चा होई। रानी उसे खुदे देश से जाई लाए हैं, जौन सबके सुनत ही। चूड़ी देखा, चूड़ी पूरा खराब होइ जाती है। ई तो शुक्र मनाओ जना हमार दीदी चूड़ी मंगाई के दे दे रही, नाहीं तो हमरे चूड़ी ना जुहात की पहिने बरे। चली आगी जलाई, इनका सबके बनाए बनाए चपाई के एक टाठी। सोई आए, सोई रहा माई, आजे ने तोहें बताउब हम, जितना तू चाप के सोवत यहाँ। कितना बार कहे है कि टिल्लू लगवा दे, टिल्लू गड़वा दे, लेकिन नाही, नदी गाड़ू। रानी, नलका चलाओ, गोड़ धो ले तो। खाना बनाओ। हम ना चलाउब, चलाई ला अपन। चलाओ, बढ़िया से धो ले, चली खाई, बने ले हो ना खाना। हाँ, चला, भर ला, बना के रख दे है बाटी। अबे बनाओ ना है। थरिया, थरिया। मारब ये बाल्टी से ना मुड़वा फाड़ के जाई तोहार, बताई देता ही। चलाओ जल्दी। तार नौकरानी ना, तोर बाप के नौकरानी है। अरे चलाओ बू। चला। नदी गाड़ू ना है तो। परेशानी में परेशान करे आवत हैं। चलावा, अब उतना अगर तू खाना ना बनाबू, फिर का करबू? तू बताओ, कौन लड़ी ढकेला? तोरे माई के नटाई दबाऊ। आगे बोला। तो का यहाँ लड़ी ढकेले आई हो? नहीं, तू यहाँ मैं बैठा खियावत है ना। जल्दी आवा, गोड़ धो ले, आओ खाना निकाला, ठीक है? पानी लगाओ का बाल्टी। हाँ, तुरंत आवा, खाना निकाला। ज्यादा बोले जिन ना, मैं नलको उचार के फेंक देब तोरे मुँहवा में। आवा, अच्छा। भगवती गाड़ू ना आई तो, नास पीटू। मनसेधू वहाँ लागत जैसे माँ दुश्मन हन। ऐसे जीव जा रे बाटेन। इतना गाढ़ नल चलत है कि हमार करेजा हिल जात है पानी भरत भरत। सकेस्ते में समधियान करवावत यहाँ। एक तो इतना छोट करो सही बाटे, कबो हम चूल्हा पे खाना उना बनाए ना आए बाटी, इतना दिक्कत होते। ई बरे तो कही थी दीदी, जो ना तू घरे काम कैले हो करा, हम बाहरे के जितना काम हो कैले। लेकिन दीदी तो और मरई ला बाटी, ना सुनतिन। अपने घरे जैसे लागत रहन ना, इंडक्शन पे खाना बनावत रहिन, चूल्हा को बनाए ना आए बाटिन। देखी, देश से जाइला हमार मनसेधू नहीं बौरा बाटे। जब अपने में दोष है, दूसरे के काऊ कही हम। बूढ़ा को जनी कहाँ उलर्रा मारत यहाँ, गाँव गाँव घूमत यहाँ है। नाई कहतिन कि चला रच के पतोहू साथे हाथ बटाई ले। जहाँ रच के खाना उना खराब भवा ना, तहाँ कहीं करे, तोन्हन अपने नैहरे में कुछ आँखी देखे बाटे कि नाही? तोन्हन खाना ही बनाए के सहूर नाई, नागियो ना जरता। तो इतना तेज गर्मा तो पतरा में, हाय राम, कूल कूल हवा बही जात तो बहुत मजा आ जात। एक काम करते ही, इन्हन के बुलाओ। हे, कहाँ गया हो? स्वामी! निपुर गया होई, भौजी के लगे गा होई, चपका होई। अब भौजी के ना मूड़ के दर्द खत्म होई गया होए। पकड़ लू तू ना भाई ना, कुल पानी सानी डाल, चूल्हा फूल्हा फोर फार के निकल लेब हम। बुढ़िया का जनी कैसे इतना कड़ी कड़ी ऊपरी बा, पाथा से फुटबई नाई करत हाथे से। पहले चलत ही चावल डाल दे चूरे, ओकरे बाद में सब्जी छौंकब। अब बनाए के सब्जी चावल खूब तीतई तीत खाए ले, खाए के कुल बर्तन सर्तन ओहरिया फेंक दिया। का छोटकी, बन के खनवा? का भैया, तू दोहरी में तेहरी नाधे बाटे भाई, देखत हा ना, आगी जलावत है, धुआं देता। अबे तक बना ना आई? काऊ बना ना आई? जना बैठी बाटी। अब तक हमें एक टाली लादे होई। हाथ जलाद के आया ना, तब आया खाया। जा पहले काम धाम मनई करत, पहले खाए बरे ना टूटत। बताओ, अरे, वजन रहा था, ईंटे लादा में पूरे देह के एनर्जी निकल जात है। हाँ, तो जा हुई रास्ता में कुछ लगे, नाश्ता फास्ता कइ लिहा ना। नाश्ता फास्ता कइ ले। हाँ, अपने मेहरारू को ना जगाई पाओ ताकि जा जल्दी हाथ बटाई ले। चला देखा त ही है। हाँ, जा उनका भेजा रसोइया में, जल्दी भेजा। ना बनाओ, बनाओ ना खाना के लई हम। इतना बड़ा बटुआ चढ़ावे के पड़त है, उहिम 70 परानी बाटेन, कितना बनाई अकेले खाना हम? उहिम हवा बहात है। इनहू निबोरू के देखत है कहाँ बाटेन ना, जाई चौलौ ले आई और इनहू देख लेई। रच के आड़ भयन आए कि आगी बुत जात है तुरंतई। एक तो इतना तेज हवा मारत है ना, हमको लगिए बुताए देता। इतना बड़ा परिवार है, इतना रच के सब्जी बूढ़ा देहे बाटिन, कहीं इतने गोभी बनाऊ, एक ठी प्याज काटू, एक ठी शिमला मिर्च काटू, दू ठी टमाटर काटू, इतने परिवार में इतना कैसे बनाउब हम खाना? पहले चाउर नाप लेई, देखी कितना देहे बाटिन, कम हो जाब और ले लेब चोराई के। हमरे पेट ज्यादा नाय भरत, काहे कि चावल हमें रचिक देही चुन्नी भरे के, बनाई हम पेट भर के पउबो न करी खाई के। एक, दुई, तीन, चार, 4.5 आए। जाए द, कलूटक त देबे न करब, ठीक बा। धोउब धाउब ना, ऐसे ही डाल दे। हम सब्जी काट लेबै। मोबाइलिया चलते अपने अम्मा के लगे रच के फोन लगाई, बतिया, मजे के दिन हुई गो, बात नाय भवा बाटे। हेलो, हाँ अम्मा, गोड़ धरत हई। अरे काउ खुश बाटी, जिंदगी त हमार देखत ही एकदम पाथर भई बाटे। का जानी कौने घरे बियाह कई दे बाटू कि हियाँ चूल्हा के ना रिवाज जाता ही ना बाटे, खत्मे नाई होता। सब कहीं हमार ससुर जौन बा ना चोंडावा, कहे, "ए दुलहिन, चूल्हा के रोटी बड़ी नीक होत है, लाल लाल मोट मोट।" अरे बतावा ना दी गाड़ू, हम उतना दूर से आए तोहे चूल्हा के रोटी खियावे बरे। हाँ, तू ये काबू जात बिटिया जाई दा। तोहे का पता, झेले के तो कुल हमें ही परता। हुआँ तो हमार भौजी हरे, देखा कैसे इंडक्शन और गैस पे खाना बनावत हिन। और यहाँ हम धुआं में आगी फूकत हई। हम एक आध महीने बोलाए न ले तू का, ई बहाने कटवाई सटवाई होती आए। और कहूँ नहीं बुरा तो उनका जिन पूछा करा। हाँ। हे! मम्मी, रखत ही, फोन करत ही, हमार आगी रच के जल्दी जल्दी बरता। कहो, हे निबोरू, तू चाप लेता कुल कच्चे, तोहर माई देखा था कितना रच के दे बाटिन, इतना बड़ा परिवार है राक्षस जैसे, हम कहाँ से इतना सरवाई? खाना बनवत में दोपहर करे हम भुखा गए, ठीक बा? हाँ, तो का करे? खाना इतनी जल्दी ना बन जात, गैस से ना कि झल्ला से बारा फल्ला से बन जात। हम कुल खा लेब, हम कुल खा लेब। हम प्याज उआज के कौन छोड़ मुरई उरई। तू राक्षस हइये बाट्या, राक्षस खानदान के लड़के हइये, या बता टमाटर खाइ लेता, चाहे किराना ही होय टमाटर। हम किरान फिरान कुल खा लेब, केन्ना उन्ना सब खा लेब। हाँ, तो केन्ना उन्ना खाइ लेबा, ऊपर पर आई बरे। जल्दी बनवा खाना। हमरा धुआं लागत, हम खाना बनाबो ना, हम ना, हम ना। भूख मारा मार पेट झुराई बा। हाँ, तो आग लागे जाई, भरसाइन तोहर पेट चला जाई। एक ही भैया अपने मेहरारू कबो ना डरते न, आ तू ना दिख गाड़ो। रानी ले तू खा ले। हट जा, तोहार जुठारा के खाए? मेहरारू जुठारा ना खाबू? हमें ना तोहार जुठारा ना खाए कहाँ है? कबो ब्रश ना करते, सबेरन जो ना चाप लेबा, चाय पी लेबा एक पसेरी। जाबू सियारे वारे जुठारा पाबू खा लेबू, हमार जुठारा ना खाबू। हाँ, ताऊ, सही कहा था। हटा ना, ये बतुइये भतो तोरे ऊपर फेंक दे। अरे बाप रे, इतना भारी बटुई बाटे, एक आध दिन बटुइया पलट जात ना, कुल भतवा छितराई जात, त मजा आई जात। त चापत जातन खूब, जौन दोहरी तेहरी नाधे बाटेन। एक टमाटर खाए गेन, अब इतने में हम कैसे बनाई सब्जी? अब भाई बूढ़ा इतने सब्जी दे बाटेन, वो कोई गाढ़े सब्जी चाहे हमें, रचको पातर पानी ना रहा, एकदम गाढ़े सब्जी रहा, जइये चाप के ओलर जाए। ऐसे बुढ़िया बाई से बड़की पतोह इनकर दुन्नो आग लगाई लाए बाटिन। तेलो ना लिया, ते तेल लेके आवे। लगी न करोड़ पिया, लागी ना रुपैया, लगी न करोड़ पिया, लागी। खाना निकारा, सबेरे से खाना बनाओ तो तक बने ना खाऊ। निकारा खाना। लखत, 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 लखत हमार जो ना है, आँख सुखाई गई। छोटकी बन के खानवा? पेटे में भर भर गया भैया। अरे, कब से भूख लाग, हमें कामे जाए बाटे, हम गए ना आए। ए छोटको, खाना बन गया, खाना दे तो। का घोई रे तू? दा। लावा ता। खाना, रानी हो, खाना निकाला। अरे, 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 ई का करे जा? आवा दे। आई देख लिया। खाना। खाना ले ही कलूटा। ओ देख, खाना बैठी रहा भाई, देत है खाना, रुक जा, बैठी रहा। खाना देख ना, छुआवा। अरे मोर माई रे, जर गे। ज्यादा बोलो, चिमटा खींच के मार दे, कलूटा। पहले तो मैं जरावे चलत रहू, भगवान सोच रहे हैं तू ही जर गयो। हाँ, कलूटा, अब तो चपाऊ, चापू धई। तू बहुत जितना करत रहू ना, बरसन तापी करू। खाना ल्या। दा। दा, देत ही ना। ओ देख, हमार थरिये फेंकत ही, ई देख ले, जब हम बनवत रहे, तू चापत ना रहे, एक थरिये भर के। हे, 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 तो चुप रहो, तो बनाए नहीं तो ओका करे खाना दे। बोला जिन, बताए देत ही, जौन बैठा उनकर ओर से बोले। बताया और? हम इतना थोड़ी खाब। और कम? कम ना, ज्यादा। ज्यादा? तो? अब ना, ना, ज्यादा ना बनाई, अब सब घर पूरा खाए के बाकी है। इतने में हम अघाबे नहीं करब, हमका एक थाली के भात चाही। हमका नाहीं देता हूँ ना, जा तोका भगवान ठिकान ना देई। बोलबू ना, ये चाप दे, कछुलिया चाप के उलार दे। बात सुना है भौजी, जब तोका खाना देई ना, तो काहे लखत हऊ, ललचात हऊ फालतू, जा, तू जा, ऐसे अपन काम करा। वही देखा था इनका सहुरवा, जब हम बनवत रहे तो गजब आए खात रही ने। दे दीदी खाना। बात सुना, तू अगर ललचबू तोर जीभ के पानी आए, फालतू मार गिर जाए। तू बोल के ना तो मैं दे दे खा ले। तू जा ऐसे, इनका भगाओ तो राजू है। इतना सब्जी बाटे छोटकी? नहीं तो का, और सब्जी लियाई दी का छोटकी के बाद? खाओ, खा। रानी, तोका पहले हम खिया तो। खा। और भाई हम आग लगा दिए चूल्हा में। जाए दे, जाए दे। रानी, तोका हम पहले कबर तोका खिया। छोटकी का भा? सब्जी हमें ना बची। दे दे तो ना रे। ले। ससुर साहब, हाँ। नहीं, हम ना खाब, तू छुई ले या ना ते नहीं। बोलक्का जिन छुआवा, ठीक बा? बेदुर बनाया हो। अरे यार, एकदम रह गया पगले का यार, बर्द बोंगा का। का भा? नकिए छरक के बाद तो खा लेता। अरे पागल, इतना बढ़िया सब्जी बनवाते हैं, अब फेंक दे हम। तोरी के ना भुक्खड़ ना देखे जो ना नाकी छेरका फेरका सब खाए ले यार। बहुत बढ़िया लागत है, टेस्टी, बढ़िया भाई, टेस्ट लागत है। हमो छरक दे। तै का छरके ससुर? खा ले, खा ले। रानी। चुप रहा, घिनप्पन करता। हमरे लाज लागत है कि नाही? ले रानी, खा ले तू। नाही, हम ना खाब, खा जब स्वामी। तक तू ना खाओ, तब तक हम ना खाब। तू चाह पी ले, खात ही। एक और तू खा ले। फेंक फाक दे कढ़ाई सराई। दिमाग जिन करे खराब हो, खा तू। तू सब ही लड़ा, हम पहले जाते खाए। और कुछ लइ ले है, करियो। खाओ, खा, खा, खा। बिना हाकते खाते ना का, चापा, हाँ? हमरे भूख नहीं ना, हम सिर्फ तोका देखब बस। नहीं भूख बा? तो दा, नहीं। लियो जा। जा। हम तोका ऐसे देखत रहब। जाए दे, भूख नहीं ना। अब दोबारा खाना मांगे आया ना, ये कचुलिया उलार देब तोरे मुँह में डाल के। हाँ, बताई देता ही। जाए दे, नहीं भूख बा। भाई, तोहर माई यही चा, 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 चा करत करत तो अपन खाई लेही। हम खाब, अब भाई, देखे चटनिया करिए ना, चोराई जरूर खाए। ले, अब ला देखा खूब, देखा, निहारत रहा। तुझको ना देखूं तो जी घबराता है। देख के तुझको यारा मुझको गुस्सा आता है। मार देबू भाई, तो हम जाते तब। मार न देब, छेद छाद कइ देबे, एकर ले जे माजा कुल बर्तन। चल त कल उठिस मजवाब, चला आज तू हमरे कहती रे, हाँ, बोले, हाँ, आज, हाँ, चला, रानी, चला, चला, रानी, चला, चला।